बैठे चाचा, बैठे। नहीं, तू सब हमरे दुआरे आई है। अरे, बैठा बाबू, बैठे, बैठे, बैठे। क्या? बैठे। पूछो भैया कुछ। तो भैया पढ़े है, पढ़े है? हाँ। कितना में पढ़े है? High school. ओ भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार भैया। और सब बढ़िया बा? हम तोहरे खिए गए, 2 दिन ना लगातार गए, आप देखाने ना आए। घरवा ना आए रहे यार, ससुरारी चला गए रहे। उ जौन हमरे सढ़ुइनी ना बाटे, लजवंती, वही के शायद ओकर बाप कहीं देख रहा लड़की उड़की के, वही देख देखवारी चलत रही। तो उन लड़कियों जमा ना यार। तो हमरे कह दी बा ना, लड़की हमरे गौना में बाटे। अच्छा। हाँ, बढ़िया लड़का पढ़े लिखे बाटे खूब। चला दिखा दी आपके। अरे यार, जब अइसन बात रही तो कहूँ बात चलौता यार, मुँह सदी हो जात, कऊ जगह से यार शादी नहीं आए उठी, हम तो उसी हारी गए। अपने ससुरारी आवत जात थक गए, इतने तेल डाल के जा सारे के, और लड़कियों ना सही मिलत। चलो ठीक, तो हम चलते हैं लड़के हियाँ, राय बात करत है। और तोहूँ आपन राय बात उधर के ले ले। ई का जान ले है, लड़की तू देखे है यार, गए हमारे साथे। वो तो देखे नहीं हो लड़की है। लड़की बीसई परे। तो ठीक बा, लड़को कम ना है, लड़को एकदम समझ ले हीरा है। का बात करे? अरे यार, एक यार, नंबर जब के। तू गाँव में होई कि सब इतना हम डडहा थी, का मतलब बाटे? तब वही बात है ना, ठीक बा, तब उधर राय बात करत, हमहू चलत है। हाँ। लड़के के लगे फोन उन लगाई, चला, ठीक बाटे, उसी घरे वाले इंतजार करत, हम काफी देर से निकले हैं। ठीक बा, ठीक बा। चला, ठीक, नमस्कार। नमस्कार। अरे बाप रे। अरे भैया, एकरे मसरफ के लड़की न मिल पाए, थक गए बुढ़ाई दाएं राजू। हो, हो, कहाँ लड़की पाई एका बरे? 400 बिसिया, इस पता ना है कहाँ घूमत टहरत बा, कैसे एकर शादी बियाह होए भैया, हम परेशान हो जाई वैसे। दादा नमस्कार। हाँ भैया, कैसे बाटा? ठीक है। हाँ। कहाँ गोर हम मत देखे। अरे लड़की देखे भैया गवा रहे, वही ये उम्र में तू लड़की देखे जा रहा। अरे अपने लिए नाय पगला, नाती नतेरुआ बरे, वही जवन बाटे, 400 बिसहवा के शादी बियाह नाय होत, पच्चीसों लड़की देखे, पच्चीसों मतलब इनकारे, शादी बियाह नाय होत वही पे भैया। समझ लो, तोहरे उनकर शादी एकदम फिक्स बाटे। का बात करे भैया, जवन खाबे तवन खियाइब, ओकर कैसे शादी कैले, दिना भर ऐसे लौंडवन के साथ में घूमत रहत भैया। हम परेशान है, बुढ़ापा आदमी बनाई थे तब ओका खियाई थे, एक पतोहू के जरूरी भैया, कैसे हाँ, तो समझ लो एकदम फिक्स, क्योंकि लड़की भी एक नंबर बा, समझ लो एकदम हीरोइन। अच्छा भैया, हीरो, अरे वैसे चाहती, अरे कुछ मड़ियो पुड़ियवा मिले। उ तो मिलबे करे, बस तू मांग जिन करे, बाकी तो हमरे ऊपर बाटे। अरे तब हिसाब से मांग न करब, ऐसी सुनान तई वैसे ही लियाए, दुनिया पर गाड़ी घोड़ा चलता ही बा भैया, उ तो जनता ही चलता ही बा, हाँ, उ तो हिसाब से कराई दे, देवाई देबे तो हमरो लड़कवा गाड़ी से चले, लोग देखे गाँव वाले। ये भी तो कहा लो, बात तो यही लागे हमके। यही लागे कर भैया, फोन लगाओ, बहिने बात जमाओ, अब बोलाई ले लड़किया वालन के, देख लें घर दुआरवा के। ये हम लगाओ। लगाओ, लगाओ भैया, लगाओ, फट से लगाओ। हेलो। हाँ भैया। हाँ भैया, तो आए रहे हैं, समझ लो एकदम बात एकदम क्लियर हो गया बा। अच्छा, अच्छा। तो आप लोग ऐसे करें, आ जाएं, देख लें लड़का के। अच्छा, अच्छा, बात होई गई भाई। हाँ, हाँ। बाहर से आओ, पहले हमरे यहाँ देख ले, तब हम सब आई। ठीक बा, जैसे कहत है तो वैसे ही हो जाना। हाँ, उधर तू सब आओ, देख जे लड़की, तब हम आई लड़कियाँ देखे। ठीक बा, ठीक बा। चला, ठीक बा। बोलाए हैं, जाना दादा? हाँ। बोलाए हैं, कहाँ पहले आओ हमार लड़की। अरे ननका, कैसे ई उल्टा रिवाज चलत बा? पहले लड़किया वाले आवत हैं, लड़कवा के पसंद करी, तब हम तो बहुते पसंद कई दे, उन्हें सब ना करें तब भैया। नहीं, अच्छा रुका, तो हम फोन लगा नहीं के भैया, बोलाइल पहले, उल्टा जिन करावा, बोलाइल भैया, तब हम चली। ठीक बा, रुका रहा। हाँ भैया, नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। भैया, हम कहत रहे कि चला आवा, तू लोग देख ले लड़का के। अच्छा, हम सब आई पहले? हाँ, हाँ, हाँ। अरे यार, हम तो सोचे तू ही सब पहले आओ, तब हम सब आई देखे। ना, ना, तू सबे आवा, देख ले, तब ओकरे बाद आगे कार्यक्रम हो जाना। अच्छा, अच्छा, चला ठीक भैया, कौनो बात नहीं, नहीं जाए। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। भैया, वो सब आवत हैं? हाँ, हाँ, आवत हैं ना, वहीं आवते हैं। आज वही? हाँ, अरे, तो कुछ पानी वानी पिए के व्यवस्था करवाए न इनका। हाँ, तो ठीक बा, तैयार कर ला तुरंत पानी वानी व्यवस्था। जवन तो पैसवा ना आइन, बैंक जाए के पड़े। अरे बाप। भाई, मिठवा उठवा तबे ते आए न इनका। हाँ, वो बात पैसा घरे रख दे, जवन बाटे लड़का कुल लइके उड़ जम आवत। अरे, का करे जाना, बिस्कुट उस्कुट ले बस कराई दे, जीव छूट जाए बस। इधर पानी वानी पी ले। ठीक, ठीक, ननका, तब तो ऐसे, ऐसे हेरते ही रही ननका, ऐसे। हाँ, हाँ, ऐसे। ठीक बा, ठीक बा, ननका, ठीक बा, ठीक बा। हाँ, हाँ, भैया, हाँ, हाँ, हाँ। ठीक बा, ठीक बा, ठीक भैया, एकदम मन पसंद बा। अब लागत बाटे कि आज बिसहवा के शादी होइ जाए प्रेम से भैया, दुलहिन बलहिन आई जाए, एक छुट्टी मिल जाए भैया। अब लागत बा, पता ना कहाँ घुमाऊ गवा बा। अब भैया दिखाई दे। रे चार सौ बिसहवा, कहाँ बाटे? ए चार सौ बिसहवा! रे जल्दी सुन ले, हे लड़कियों, एक आध मिला बुलाई लेते चार सौ बिसहवा। आइए। का भाई? कहाँ घूमत है? तोर शादी बियाह देखुआर दुआरे आवत है, ऐसे बाटे कहाँ? मैच खेले थोड़ा। कहाँ? मैच खेले। मैच खेलबत जवन लियावत ही, ओका खियाए पियाए के एक न कमावत धमावत। अरे कमावे के रहे। चल पहिले बैठ, खूब बढ़िया से इज्जत रहे, बोले बाले जिन कौनो चीज। आ ई रिश्ता मान ले, कुल मिलत बा, दुलहिनो मिलत बा, दहेजो दहेज गड़ियो मिलत बा। हाँ, हिसाब से रहे। नीक बा कि नहीं? अरे बहुत सुंदर बा बेटवा, बहुत सुंदर, बहुत सुंदर। गाँव में केहू ना आइन ओस पतो, तब का? हम जाते ही जब आ जाए तो बुलाए। ज्यादा कहूँ दूर जिन जाया बेटवा, अगर ये शादी निकल गई तब हाथे कभौ नहीं आए, तोहार शादी होई न पाए। अरे कहूँ रहा। हाँ, हाँ, बुलाई लेबे, कहरो जा जिन बेटवा। हाँ। दादा, जय राम। अरे भैया, आओ, आओ, निके रहा भैया, बैठा, बैठा, अरे बैठा। भैया, इनका है। सब ठीक बाटे भैया, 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 बैठा, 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 बैठा। नमस्कार। आओ सब भैया, भले बाटे? हाँ, सब बढ़िया। चला, चला, ठीक बा भैया। चलो भाई, बैठा। हाँ, चला, बैठा, आगू महाराज, बैठा। अबहीं आए हैं, नवराई बात अपन ले ले। हाँ भैया, कुल बा, कुल देखाए चिताए भैया, कवन हम मतलब बुढ़ापा का मतलब कैसे? ना है, ना है, लड़को को बुला लिया ना। पानी पिया, पिया, ले ले पानी पिया, अरे, जा अरे, पानी। अरे, पानी ना है भैया, पानी ना पी ले जा, ला, ले ले जा पानी भैया। पी ले भैया, जवन सेवम बा ओकर भैया इनकार जिन जा, ई तोहरे सबके घर दुआरे आए सब कुछ। हमार बुढ़ाई दाई अब का करब हम? नहीं, नहीं, सच्चा तो सही कहता है। हाँ। और दे पानी? नहीं, आ जा। चाचा? हाँ भैया। बुलाओ यार। ए, चार सौ बिसहवा। आए बाबू। ए, ऊपर दुआरे। आ जल्दी। ओ भैया। बैठो भैया। बैठा भैया, बैठा। बैठा, बैठा, बैठा। बैठे चाचा, बैठे। नहीं, तू सब मैं दुआरे आई है ना। अरे, बैठा, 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 बैठा। क्या? पूछो भैया कुछ। तो भैया पढ़े है, पढ़े है? हाँ। कितना में पढ़े है? High school. आगे काहे ना पढ़ा? ना पढ़े। कमाओ, कमाओ थे? हाँ, कमाई थे। कई भाई है? अकेले बाटे। अकेले? हाँ। कई बहन है? दुई बहन है। कहाँ पढ़े हैं भैया? कॉलेज नाम बताओ। आड़ी बाड़ी में। जी यार, कॉलेज के नाम पूछा थे भाई साहब। आड़ी बाड़ी में। कॉलेज का नाम वही है। अच्छा, नया खुली क्या? हाँ, हाँ, नया खुली ने। चल, ठीक बाटे। जा भी, लिया गया। चलो। कहा भैया? कहो भैया। हाँ भैया। लड़का तो ठीक बा। लेकिन ये बुढ़वा कंजूसी करे। हाँ, कंजूस तो दिखात बाटे। ई जौन शरबत एक जगह नमक मिला के पिया है। हाँ यार, नमक मिला के पियाए। का करबे, ई तो रिश्ता जोड़े बाटे। हाँ, और का, सही। कैसे शादी होइ जाए, का हमें सब रोज रोज आवे के? तो लड़के ठीक ठाक बा यार, चला, हामी भर ले।